का भय, खाए चले नहीं, मर गई, आई गई। चुपाई मार के घर में नाई उठ बैठ पावत बाटी, बाहरे घुमासी लाग रहत है। अम्मा, डर लागत है। का करी डर लागत है? घर में नाई सूती बैठी रह पावत, कोई देखी तो का कही? तो का भय, के नाई लड़कोर है, कौनो सब है हमरे घर छरकोर है। तू कहाँ छरकोर है हो? हाँ तो लड़कोर है। देखे, हाँ, देख ले करतुतिया अपने बहिनी का। चुप रहो हो मोटका, तू तो कन में बोले लागू। ए, मोटका ओटका ना कहो, बता देती अपने बहिन के नाते आज तोहरे मुँह से मोटका निकल गया। अरे तो तोहर बात सुनी, इहे देखावे करती लाहियो। हाँ हो, भुलाई गए रहन। अच्छा सुनो, जे रहन पिछवारे बैठ के इत्मीनान से खाई ली तो पहुँच गई लबर लबर। ये तो अम्मा खाओ ना तू चपर चपर। आओ खाई, खवावत तो हियो। जोन मोटकी तहार भौजैया बा, हौ ललकी दखिनहिया कुल मिली जानत ही। क्या सुनो? चुप रहो, सुनी तो बहिर नाई है। खाली भुजैनिया करिक्की ना जाने जुगुर छल्ली बस। हाँ, और चाहे पूरा गौवा जाने, पूरा दुनिया मा। खाती हूँ अम्मा का, तू तो और रहो। आओ खाई का पी, हमरे निरहुआ बियाह कैले है बम्बई मा शहर वाली लड़की से, इतना हौसला मा रहन, इतना खुश रहन, इतना खुश रहन कि शहर वाली पतोह पाई गए। निरहुआ हमरे गठाई दिहिस तो अधिक मारियो तू नास मिटाई दिहु। भैया गठाइन तो बहिनिया मिठाइन, खाई ले अम्मा, खाई ले। देखिया। हाँ, यही नाते तुहू तो बियाह कैली हो। तो चुपाई मार के सुनो, जैसे को तैसा। अरे अम्मा, तनिक हौसला मारा हुआ, अच्छा गाना गाई था, खाई ले। एक लौकी, दुई लौकी, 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 लौ, पेट में से बच्चा बोलाई नानी, नानी। अरे दादा, ये तो कुलच्छिनिया। तना तो अब मोटका भौजी के अगवा गाय दी तो जिरतिन खुश होई जइहैं। देखियो हमार बहिनिया का कहती। ए पर तू सोचलियो हमें क्यों मोहाते नहीं है, देखो कहती बा भौजी खुश होई जइहैं जो गाय दी। हाँ हो फुरे कहे, हम तो तनिक घरे हवा दी तोरे बहिनिया के। मोटकी का का गाय के सुनौते रे? ए मोटका भौजी का ऐसे गा के सुनाइत। एक लौकी, दुई लौकी, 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 लौ, पेटा में से बच्चा बोलाए मामी, मामी। हाय रे दादा, मामी। हाँ मोटकी, देख हमरे बहिनिया का लड़कवा तोका मामी कही। अनथे रे अम्मा, जहिया दर्द उठी तहिया ई जिगुर छल्ला वाला गनवा गइबा। काहे से कि वनही के मर्द के तो। भाग, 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 ऐसे भाग, हाय रे दादा। अगे से पहिले सुनाई था मत तोहका गाना, यह गनवा गइबा जिगुर छल्ली करिक्की वाला। हे माली माली रे, या माली, या माली, करियैये के पिरवा से या माली, हे मोरा मुड़वो पीराय मोरा गोड़ावो, हे मोरा अखियो पीराय मोरा दतावो। टेंशन ना ले रे अम्मा, अगर केहू पूछी उछी ना गौवा मा तो कह देब गैस बना है, जहाँ डाक्टरवा एक सुई कोचिस तहाँ भड़ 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 पूरा गैसवा निकल जाई। फिर गुब्बारा यस फूला है तब पिचुकी जाई। रे दादा, आई थे अम्मा ते खाई ले, नहीं तो जब तक खड़ी रहब हमार मुँह तकबे कौआ यस। हे भाग चलो हो। चलो। खाई ले अम्मा, खाई ले, हम जात हई नहाए, बड़ी गर्मी छटकल है हमरे। आ झट से ती नहा और मरो कहूँ लेटी बैठी रहो, घूमो ना। ए, अल्लाह, ललका दखिनहा लगे फोन लगाई नहाए जाती बा। हेलो, हेलो, हेलो। हाँ, दखिनहिया, अरे नीक करे उठा ली है। अरे चंपवा जाती बा नहाए ना नदिया हमार। अरे वहीं पर जैसे नहाए के मैक्सिया पकड़ पहन के निकली तैसे तन्ने वहीं खड़ी हो जाओ। और कहियो, नेटकौर नाई है, तो नेटकौरवा मा भली बस सुनो हाली। आइगा नेटकौरवा? अच्छा ठीक है, जब आइगा नेटकौरवा तो सुनो जौन कही था। कही था हमार नंदिया चंपवा जाती बा नहाए, और नहाए का बा मैक्सी पहिन के निकरी, और वहीं तहूँ वो ललकनी खड़ी रहे, खड़ी रहे और बट टोके कि काहे तहर पेटवा फूला है। सुनी बतिया? अच्छा ठीक है, सुन लिहू तो काटो, काटो जाती बा चंपवा नहाए, अब हमें देख ली। चलन टप्पा टड़ा, भागली बाऊ, नाई तो देख ली नंदिया डैनिया। सुन लिया ना, भाई बक सुनाए न करे। जाओ खड़े खड़े मुँह ना तको, जाओ झट से नहाओ। जात हई अम्मा, जात हई। आई, ई का भा हो बहिनी चंपा? अरे भौजी, बार धोई के नहाई लिहे हई तो कपकपी लाग है। काहे पेटवा थामे है बहिनी? हे, हम तो अबहिनी है देखेन। का होई गा हो बहिनी चंपा? इतना निकरा है, लागत है कोनो बीमारी होई गए। सही पकड़ियो, सही पकड़ियो ललका भौजी। अरे गैस बना है गैस, यही मारा पेटवा निकरा है, यही मा सुई कोची है डांगडर, तब भर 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 निकरी गैसवा। तो बड़ा पैसा लाग जाए गैस निकलवावे में। अरे ललका जीजी जो को छल्ला बहिनी का दुल्हा दिए नहीं है, ये हमहू जानी थे, सफाई ना दियो। का हो भौजी, काने में कान जोड़ के दोनों जनी सलाह करे लागियो? अरे बहिनी, यह सलाह करी थे कि ऐसन ऐसन बीमारी चला है कि पेट निकल आ जान पर तो लड़का है। हाय रे दादा, ऐसन ऐसन बात ना लगा, उड़ाई देबू भौजी तनी घरी में। नहीं बहिनी, उड़ाई तो उड़ाई तो नहीं है। हे चंपा बहिनी, अरे जो छल्ला बहिनी से नहीं भेटानी हो। कवन जरूरी है भौजी, जब वो हमसे नहीं भेटाए के कोशिश करती तो हम उनसे काहे करी? चौराहा पहिया नवा घर बनवा ली है, पकड़ ऐंठी रहाई ली। नहीं दादा, ऐंठती वैंठती नहीं, वे खुले विचार कहाई। हाँ, वही भौजी, हाँ, केहू का नाव ना लियो, हम जाए दो, जाइत है ओढ़ी का सूता, हमरे जूड़ी पकड़ लिस। जा बहिनी, के रोके है तुहाँ? हाँ दादा, जाती नहीं, जा सूता बैठो अपन। तोहरे ही लोग रोके हू भौजी, और के मने छेके हू रहिया। जा दादा जा, हट जाइत है, नाई छेके है। आओ हो, हे दखिनहा, भाग्यो यहाँ, जाए दियो। जाओ बहिनी, जा चंपा, सूतो ओढ़ी के। अब और का भौजी, जूड़ी आई तो सूतब नाई। फिर ललका जिज्जी बहाना, मराई दियो, जाए दियो।